जी सर। कहाँ पे फटी चोली तेरी? तोहका हम खोल के देखाई, लागत है तू मेहरैया। तब नितिन। हाँ। का कही जाए यार, आज तो होली है, केउ देखात ना घरे में यार। होली है, सब घुसुर के बैठे हैं अंदर बा। अरे, उनकर सिंह मनसुख को बैठे हैं ना, गड़िये दे दिए तो सही हो जावा। होली के दिन केउ नाई, दुश्मन भी गले मिल जात है। सही में रंग उंग ले बाटा। रंग बा, रंग बा, जानते हैं। चला देखा जाए कब तक। एक पैकेट इसका उखड़े, ई तो हमरे लिए है। टेंशन जिन ल, रंग के बहाना रहे करे, बाद होली में जनता ही है, कहाँ कहाँ टच मीटिंग होत है, एकर तो जनता ही है। हाँ, फिर चला, लेट जिन करा। चला, देखा, हाँ, रंग उंग तो लिख गए है, होली खेल ली नहत गई। अब भाभी लोग बचीन, उन्हीं से खेले के। पहले चला मखनुआ घरे, ओकरे भौजी, भलको ओकरे मेहरारू के लगाए हुए पहले। ये काम कर, मखनुआ घरे तू जा, आ ओकरे बाद हम सुखललवा घरे जाए। कौने अड्डा पे मिलबा? हाँ? कौने अड्डा पे मिलबा? अरे कौने अंडा पे बे? अंडा पे नाई, हाँ। अड्डा पे, अड्डा पे। अरे कौने जगह मिलबा? हाँ, जगह ना। हाँ। अरे जहाँ, वहीं अपने जगह, जौने जगह यहाँ गई, वहीं जगह मिले के है। अब मार जिन खाया देखे रहे। हाँ, ठीक है। होली लगाया, गड़बड़ जिन करे। हाँ, जा ते जल्दी जा। जा। खाना खाबा? खाना बन गया। अबे नहीं। जय राम बड़े भाई। जय राम, जय राम। और ठीक है? हाँ, ठीक बाटे। का पोत ओत ली ना? अरे, आज होली है, होली खेलिए और का पोत ओत ली, हम कहे चली बड़े भाई के साथे होली खेलिए और थोड़ा बहुत भाभी के साथे रेस्ट ले लिया जाए और का खेल लिया जाए। होली खेले जाए या फिर तू? अरे, तो होली है, खेल न जाए यार बड़े भाई। जा। हाँ? हमरे जिन लगाए जा। अरे, थोड़ा बहुत लगाए अरे, दे। अरे, नहीं, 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 हमरे एलर्जी है ये सब चीज से। जा, हटा। भाभी के साथे खेल ले कि नहीं? जा त हाँ, कुछ एड़ बेड़ जिन करा, जा, जा, लगा के चला, अरे, जा, जा। काऊ एड़ बेड़ करा? हाँ, चला, जा, जा, जा। उल्टा सीधा ना सुना चाहिए हमका, जा। अरे तो यार बड़े भाई, थोड़ा बहुत उल्टा सीधे थोबे करे। बहुत मारब। बताए रे, कुछ एड़ बेड़ करे से हारी गया है। और भाभी, ठीक बाटू कि नहीं? हाँ। तो होलिए, होलिए होए कि हम इसे ना खेल, हमें से एनर्जी है। हमारे से घरे होली होली ना खेले जाते। अरे तो खेल ना जात थोड़ा बहुत ना है, ना, ई सब हमसे एनर्जी है। अरे भैया कहे हैं, वहाँ कौन बात है जो माना है? घरे बताओ, बताओ। नीले बाहर चला। देखा तो कहे हैं तबे तब जानता हूँ कि नहीं? ई सब ना खेली हमसे। अबे इतनी देर हुई सार घर में का करता है, रुका सारे बोला। अरे निकल सारे बाहर, का करता है इतनी देर तक? अरे सारे का बजे? अरे चोरी ना, सारे भैया होली लगावत रहे, भैया चोरी ना, सारे यार, होली लगावत रहे, होली ना, सारे यार। ये जल्दी भागी, भागी, भागी। अरे सारे, सही फटी चोली, हाँ, फटी चोली, या, भैया, दिखावा, भैया, भैया, दिखावा, दिखावा, दिखावा। चोरी ना फटी है पहले से यार, भैया, सारे, फटी ना, फटी चोली, पकड़, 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 फोन लगा दे। चोरी ना फटी, का भाभी परेशान करता, चोरी कहाँ फटी है? हेलो, फोन लगा दे, हाँ, हाँ। अरे, आइ गए, आइ गए, बस, बस पहुँचने वाला बाटी। साले होली में बवाल कर दिए हैं, चोली फाड़ दे रहे हैं, साया फाड़ दे रहे हैं साले ने, क्या बताऊं। अरे भैया, नमस्ते। अरे, ई का लगाए है मोना में रे? अरे भैया, आज होली है। होली है, त ई का गले ओले मिलता है? अरे, होली गले ना मिलता है? मिला था, लेकिन ई सब काली नहीं। अरे, रंग ना लगाओ यार। अरे, ससुर नाती, एका कहते जिन लगाया। तब है? ई सब हमरे एनर्जी है, एका सब जिन लगाओ करा। अच्छा, जाती भौजी से मिल के आओ। नहीं, घरे में जाया जिन ससुर नाती। अगर जाए तो एड़ बेड़ जिन करे। ठीक है, हम एड़ बेड़ करबो नहीं करी। अरे भौजी। हे, ओ देखा, ई भगौती गाड़ा हमका आँख मारत बा, भगौती गाड़ा। अरे, के संग मारते, भाड़ुआ सारे। अरे भैया, होलिया में जो आँखिया में तू पर गई चोलिया। चोलिया का अरे होता है? रंगवा, वही रंगवा, चोलिया कहा था हम, अब जाते ही रंगवा लगाई, क्या होता है? अरे भौजी, तू तो सर लेके ऊपर तक दम सुंदर है, कहाँ रंगवा लगाई तोहरे? भगौती के लूटो गाले में लगाई, भाग जाया। अरे लगावत है, कहाँ लगाई? पहले हमार दिमाग वही कहाँ काम करता है। भगौती के लूटो गाले में लगाई, क्यों मार चला जाया? अरे भौजी, होली दिन दिन मारा, आवा रंगवा लगावत है। अरे भौजी। भगौती के लूटो, मार लागो, फाड़ दे, पकड़ो, पकड़ो, एक भगौती के लूटे के, पकड़ भगौती के लूटे, पकड़ भगौती के लूटे, खाली फाड़ दे। हुआं जाए का करत रहे रे? अरे भैया, कुछ नहीं करे, मैं चोलिए पकड़े, तुरंत ही फाड़ गया। अरे साहब, एक लाई भैया, हम जाते घरे। अरे भैया, अरे मुरारी, अरे भैया, भगौती के लूटो, दुनिया होली खेले है, चोली फाड़े। अरे भौजी, होली खेले आए रहे। अरे का मार का दे, पुलिस बुलाई ली ना दे, अब तो सकून होई गया। होली के दिन सोचे चली मनाई ले होली। अरे, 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 ओए, ओए, साहब, बचाओ यार। अरे, क्या हो रहा है? क्या हो रहा है यहाँ पे? क्या हो रहा है? साहेब, हमरे मेहरारू चोली फाड़ दे साहेब, नहीं, क्या चोली फाड़ दिए? हाँ साहेब, नहीं, नहीं साहेब। नहीं साहब, चोली नहीं फाड़े। वो देखावा भाई, कैसे चोली कहाँ फटी बा? ये दिखाओ रे। इधर आओ, इधर आओ। दिखा, ज्यादा ना है भाई इस पे। चुप रहो, मैं बात करता हूँ ना। अरे, कहाँ थोड़ी दिखाइए, पूरा दिखाइए कि। शांत रहो। मेरे सामने सालों दादागिरी दिखाते हो? नहीं साहब। एक ही ढील कर दूंगा। अभी मैं आया हूँ ना, मैं फैसला करता हूँ। हाँ जी, ओए छोरी, इधर आ। जी सर। अरे, कहाँ? मुंह ना खोल ला। हैं? अरे साहब, होली है, चल जात है। दूर, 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 दूर से। मैं बात करता हूँ ना? हाँ, बात करें। अरे ओए छोरी! जी सर। कहाँ पे फटी चोली तेरी? तोहका हम खोल के देखाई, लागत है तू मेहरैया। अरे एक दाई दिखाई दे, वो का हट! पुलिस वाले का लेते है तू? वही तब साहब। छमिया! क्या समझ रखी है पुलिस वालों को? हाँ जी, इधर, इधर। अरे साहब, हम का करे साहब? ये कैसे तेरे घर में घुसा? जब तू यहाँ मुहारा के सामने बैठा था, ये घर में कैसे घुसा? साहब, हम थोड़ा नींद में रहे साहब, नाहीं देखे साहब इनका। ओ, होली को मारे हो, एकदम बर्बाद कर दिए हो तुम लोग। दारू पी पी करके, पी पी करके सालों सो रहे हो तुम दिन में। आज होली है, होली खेलनी चाहिए। सर, ये चोली फटेगा। अरे चोली नहीं फटेगी, मैं आया हूँ ना, चोली का भी समाधान करता हूँ। इधर आ तू छमिया, अब बता, चोली क्यों फाड़ा रे? साहब, चोली नाहीं फाड़े हैं। तो फिर कैसे फटा चोली इसका? चोली इनकर मनसेधू फाड़े। क्यों जी? अभी ये बंदा कह रहा है, तू दारू के नशे में अपनी औरत का चोली खुद फाड़ा। जी नहीं सर जी, ये अंदर हिले ही नहीं, बहरे सो रहे हैं कब से। बहरे सो रहा है? जी सर, ये हिले था। पुलिस वाले साले अकली दिखाता है। नहीं साहब, चोली आप ओका देख लें, चोली फटी बा कि नहीं। चुप, खामोश! मेरे से, हाँ, मेरे को आँख दिखाता है तू? क्या समझ रखा है पुलिस वालों को? साहब, आँख ना दिखावत है, चल साहब, कहा तो ही लेन देन कुछ हो गया। खामोश! क्या देगा, क्या देगा तू? आराम से बैठ जा तू और अपनी औरत का, हाँ, देखभाल कर। ये औरत बदमाश लगती है मुझे। बता। चलो। हे, हट। अबे साले, तू सचमुच के बदमाश लगता तू। साहब, होली चल, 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 चल। छोड़ दे। चल। अभी रुक, बताता हूँ, फोन आया किसी का। हेलो, क्या? क्या, क्या? साले होली में क्या समझ के हैं? हर जगह साले चोली फाड़ रहा है। हाँ, रुको, अभी आता हूँ, अभी आता हूँ। साला मेरे नाक में दम हो गया है इस होली में। मैं खुद होली नहीं मना पा रहा हूँ। साले तुम्हारे जैसे लोग इस होली का फायदा उठाकर औरतों का चोली फाड़ रहे हैं। चल। अरे भगवती के लुटू, आवत है पुलिस बोलवाए बाटी। मैं होली में चोली फाड़त है। हट। हाँ, क्या हुआ, क्या हुआ? साहब, ये चोली फाड़ दे हैं। कौन चोली फाड़ा रे? साहब, ये मेरी। इधर आ, खड़ा हो, खड़ा हो सालो। यहाँ गाँव में आकर चोली फाड़े हो सालो। अरे, अरे तू हो? कहाँ यहाँ कैसे? अरे यार, कहाँ तू कैसे पकड़ाई गया पुलिस के? क्या हुआ रे? एक दूसरे का जान रहे हो क्या? अरे हमार परम साथी है क्या तुम्हारा ये? हमार परम मित्र हैं। अरे सालो, तभी तो ये आके गाँव में चोली फाड़ा है। उधर तूने चोली फाड़ा, इधर इसने चोली फाड़ा। इधर आ, इधर छमिया, इधर आ जा। जी। क्यों रे छमिया, तेरा कितना चोली फटा, कितने बीते फटा? अरे यार दरोगा साहब, तू पागल है का? हम आपन तोका चोली दिखाई? खामोश! क्यों रे छमिया, दरोगा को पागल कह दिया तू? सोच नहीं साहब, आपको पागल करते हैं तो काहे हमारे दोस्त फंसाए हुई वैसे। अरे तेरे जैसे छमियों को देख करके ऐसे लोग चोली तो फाड़ेंगे ही, चोली क्या, लुगा तक फाड़ डालेंगे तेरा। हाँ, वो तो तोहर से। हमसे जाई? ए, अरे कहाँ, कहाँ, कहाँ? मैं देख रहा हूँ ना, मैं यहाँ खड़ा हूँ ना, देख रहा हूँ ना, साले मेरे सामने हीरोगिरी करता है तू। नहीं साहब, कुछ नहीं, कुछ नहीं। ये देखा या फिर मैं देख रहा हूँ ना। क्यों रे, क्यों रे, क्यों रे, क्यों? नहीं साहब, कुछ क्या नहीं। बात है, क्या बात है? कुछ नहीं साहब। हाँ? ए, कलर अपन देखत रहे। कलर? हाँ। ये क्या है? रंग, रंग, रंग। अरे, इधर आ, इधर, इधर आ, इधर। साले, मैं खड़ा हूँ, एक तू ऊपर से चोली फाड़ा, हाँ? ऊपर से अकड़ी दिखाते हैं मेरे को। नहीं साहब। कट! ये बताओ, तुम कहाँ थे जब तुम्हारी पत्नी की चोली फटी? तुम कहाँ थे? यही कुर्सी पे बैठा था। साले, तुम यहाँ खड़े थे, कैसे अंदर घुसा तेरे घर में? कह रहा, हम कुछ न करबे, वैसे कैसे घुसा तेरे घर में? मैं ये पूछ रहा हूँ, बता तू। अच्छा, क्या घुसुर गया, हमारा आँख एकदम बंद हो गई। साले, दारू पीकर तुम्हारे ऐसे लोग यहाँ घर के बाहर, घर के चौखट पर बैठे हैं और औरतों का चोली फट रहा है होली के दिन। साले, दारू पी रखा साले। एक तो सालो यहाँ खड़े होने की जगह नहीं है, ऊपर से अकड़ी दिखाते हो, क्या समझा है? पुलिस वालों को एड़ा समझा है क्या? साहब के लिए कुर्सी ले जाओ, चलो हम बैठाइए। चलो। हट। भैया। साले, मैं यहाँ बैठने नहीं आया हूँ। मेरे पास नहीं, इतना टाइम नहीं है। और तुम लोग सालो होली में चोली फाड़े हो। फोन आ गया, बुझ जाता हूँ। हेलो, क्या, क्या, क्या? फिर चोली फटी? ये साले लोग, लगता है इनका गिरोह है, हैं? चोली फाड़ने का तुम लोगों के यहाँ पर गिरोह है क्या? नहीं साहब, हमसे दुइये जने तही करे, कैसे कवन एकवा और फाड़ देस? रुको, अभी आता हूँ। कवन एकवा फाड़ेस? हमका का पता? हमका लागत है कनवा फाड़ देस, अपने गाँव हुए सनकी है एक ठे। ओकरे पहले हम तू रहे। खामोश! सालो, पुलिस वालों के एड़ा समझा है क्या? सालो, हमें भी होली खेलनी है। हाँ, अब तुम लोगों के झमेले में मैं यहाँ फंसा हूँ, घर पे लोग हमारा इंतजार कर रहे हैं। हाँ, कट तू, तेरा ये चोली फाड़ रहा है, तू शोर नहीं मचा पाई? मचात रहे साहब, तबे दे दौड़न। ये दौड़ा? हाँ। ये पियक्कड़ साला? पियक्कड़ ना हो नो। चल, खामोश। खामखा मेरा टाइम बर्बाद कर दिया तुम लोग। चल, चल, चल। इनकर सब का करबे? क्या करूंगा? इन लोगों को ससुराल ले जा करके खातिरदारी करूंगा। अपने ससुरारी ले जाबा? क्या बोला, क्या बोला? साले, 10 की 10 गोलियां गांड में दाग दूंगा, ज्यादा बोलेगा। हट। चल, चल, चल। सालो, तुम लोगों की वजह से मुझे चार गालियां यहाँ पर मिली, मेरा बेइज्जती हुई। साहब, हियाँ आवई, उपचुमा मार क्या, क्या, क्या? हम कहत ही आज होली है, कहत चखना बियर दारू आप सब पियाए थे। बड़ी, बड़ी, बड़ी बोतल ऊपर से 2000 खर्चा अलग से दे देबे। अब होली फोली में हर छुआ छूत नहीं जाते। चुप! अरे, सबके सामने नहीं है। अलग चल के, अलग चल के। इनके सामने नहीं। चल, चल। सालो, यहाँ पर चोली फाड़ते हो। चल, चोली फाड़, चल, चल, चल।